अरे काका, तोहूँ गजब के मजाक किहे, दुन्नो जने आइके तहीं बगिया में चुम्मा चाटी करत रहू तब ना आई। कहत हऊ हम का करे हई? का यार भैया, प्रोग्राम लेट है क्या? ऐसे बढ़िया यार दूध पहुँचाई के आई, फुर्सत से खाई तो ही थी यार। कवन नेवता भैया? किस बड़ा फुर्सत से खाए की बात करत है? कहवा गइल लड़िकइया हो, तनी हम चार ठे खूंटा गाड़ देहे बाटे और दू ठो बल्ली बांध देहे। आवै सार हमार दुश्मन, देखी कौनी जात है। साला पूरी सब्जी खराब करके चला जात है। का बे, तै सही में बहुत हरामी है का? हाँ, जानत है हमार अकेले घर बाटे ताले में। हाँ, का करे मेड़े खूंटा बांध दे रे, किक्की जाबे हम। का यार भैया, हम अपने खेते में चाहे खूंटा गाड़ी चाहे जौन कहे, तोहरे गाड़ी में काहे चोन्ना काटत है? तू यार देखा, पहली बात ऐसे बात ना करा करा। एक ही रास्ता है, जब जानत है, का करे मेड़े खूंटा गाड़ा है? हम तोहरे रास्ता के ठीका ना ले बाटी, चाहे जौनी का वजह, समझे? तो यार ठीका ना ले, हमारी किक्की जाए, पहले बतावा। हमसे पूछ के ले रहा है, कौनी जाए? तू यार, अब हमार मूड खराब करबे ना, हम देखब ना तोहार खूंटा खूंटी, उखाड़ पुखाड़ देबे सब। उखाड़े से पहले वहाँ तोका उठाई फेंकब, कहाँ गिरबा हमें ना पता बा। ज्यादा टेंशन जिन तू। चला भाई, संझा भर में ऐसन काम कर देना, तू का याद रख। जा हम तोहार देख लेबे, तू संझा का काम करबा, जा, जा वहाँ देखब तो। जा, जा, देख लेबे, जा। का काका, खेतवा में का करत है? ऐसन बिनान बिनत है, जाना 6 महीने के लड़िका होइ गवा है। नाही बबुआ, लड़िका ना होइ गवा है, सरसों बोए है ने, पूरा सार सारे आइ नुकसान कइ देथिन। एन्ने जौन घसिया ओसिया रहे, हम सोचे बीन ले, और यहाँ दाएं सोचत है पन्नी सन्नी बांध के यहीं रात रुकवाइन के पड़े। का काका, यहाँ तू रात रुकवइया है? सूरज के माई मरी रही, तोहका पता बा कि नाई? रतिया के ने तोहर गांड मार लेइहीं अगर तू रुकबा, इहो याद रखे रहा। अरे बचवा, सूरज के माई मरी रहेन, हम उनकर का बिगाड़े है जौन हमार मार लेइहीं? अरे काका, तोहूँ गजब के मजाक किहे, दुन्नो जने आइके तहीं बगिया में चुम्मा चाटी करत रहू तब ना आई। कहत हऊ हम का करे हई? अरे यार बबुआ, तहूँ ई सब बात कजनी कहाँ जान जात है एक तो गुजरी के। वैसे छोड़, ई सब बात बीत चुका है, जवानी रही, कुछ मान लो हो या किताब हो। चलते चारों कइती टटिया बांध देब ने, आई न पइहीं। अरे का काका, तू चाहे टटिया बांधा चाहे माँ झटिया बांधा, उसे हमसे मतलब ना है। हम जाते हैं आलू खेते में, जान गया कि नाई? चला आज एनहू नपोरे खी इतना मनई भेज देब ना फर्जी नेवता वाले के, देखी सार कई मनई खियावत है। चली जे मिले कहिन दी। का यार भैया, तोहई कब खेरत है यार, तोहरे घरे गए रहे, पता चला कतौ घूमे गए हन, तू आज पैरम बैठा है। का करी यार भैया, घाम निकला रहा, हम के चली ही बैठ जाए पैरवा लगा। हाँ तो यार भैया, लंबू के पड़ौना भैंस बियान बाटे, वही नेवता दे आए रहे। अरे यार भैया, मेरे समझ ना आया, और पड़ौनो कहाँ से बिया जाए यार? अरे यार भैया, हमार कहे के मतलब आए न, लंबू के भैंसिया पड़वा बियान बाटे, वही नेवता दे आए रहे। अरे तो ऐसे कहा ने, दे नेवतवा। अरे यार भैया, ऐसे क्यों नेवता देत है? तोहका खाए के बाटे, वहीं संझा का आया, खाए के चला जाया। चली हम और जने कहे के चला बा। ठीक बाटे। का यार भैया, प्रोग्रामवा लेट है क्या? ऐसे बढ़िया यार, दूध पहुँचाई के आई, फुर्सत से खाई तो ही थी यार। कवन नेवता भैया? किस बड़ा फुर्सत से खाए के बात करत है? हमरे हियाँ का पड़ा बाटे? का यार भैया, नेवता दे कैसे करबे? का यार भैया, हमें लागत है तू आज सुबेरवा एक आध बोतल मार के आई है का? हमरे हियाँ का पड़ा यार, जौन हम तोका नेवता देबे? अरे भैया, चढ़ाए के ना आए बाटे, जौन चंगुआ ना आए, पूरा गंगवा भरे में नेवता दे देत बाटे कि लंबू भैया के भैंस बियान बाटे और समूह प्रोग्राम है। हमार तो छोड़ा, पूरा गंगवा टूट पड़े वहाँ। अरे यार भैया, तू चंगुआ कहे से आई बाटा, ओसी सारे सभी हमार सुबेरवा झगड़ा भई है। हाँ, जा तू घरे, कौनो नेवता उता नाहीं बाटे। आज वो मिल जाई ना, सरऊ उनका बल भर हम चापब आज। आज अगर इनका पाइ गए ना, ना इतना चपान चापब ते नहू आज का याद करिहीं, नपोरी नेवता दइ के आई है। का रे? का भैया? का भैया? कितना बरस सबके नेवता दइ के आई है कि लंबू खिए भैंस बियान है? तोहार कई नेवता बा, हमार तो कॉलर पकड़े है। सबेरवा हमसे झगड़ा किहा है, हम तोहे बताए ना, चला तोहका ऐसन काम कर, जब संझा भरे में तोहू याद रखबे। तई सारे नाही तो।